बनाइ लिया, जौन मन हुए जौन बनाइ लिया, अब का बताई। अउबे नहीं भए, कहेन ना कि रामचरण से हाली हाली चले आयो, ट्रेन व्रेन से छुट्टी लइ लिहा मालिक से। अब का जवाब द्याबे अपनी बिटियन कइहाँ, तीन तीन बिटिया हमरी राखी बांधे आई हैं। अब का जवाब द्याबे अपनी बिटियन कइहाँ कि रामचरण हियाँ अउबे नहीं भए अबले बम्बई से। उनसे कहेन ना कि 5 रोज, 10 रोज आगेन से छुट्टी लइ लिहा। हरिया भले नहीं आए हैं, नहीं तब जतना तो आवे ना, तीन तीन जनी आया बैठी हैं, एतना तो नियग चार दियन में यहाँ जुभार होइ जात है। जौन लइके आवत रुपया पैसा बचत ही नहीं नंदन के मारे। भले ना आवे, रक्षाबंधन होइ जाए तो आवे, हम तो यह चाहते हैं ना। अरे जब आवे क होई अउबे करिहें, अउते होइहें, हम तो कहि दीन रहा कि काल्हि दीदी होरी अइहें तो हाली से बैठ लियो ट्रेन में यहाँ। अम्मा, ए अम्मा, अरे आइ गयन। अरे अम्मा, मोटकी बिटिया आइ गए। कैसे रहे बच्चा होरी, भले रहे, नीके रहे सब जनिए? अरे हाँ अम्मा, हम तो भले रहन, नीके रहन, मुदा भैया कहाँ हैं? अरे आज रक्षाबंधन आही, भैया भाई आए नहीं ना। का करी बच्चा, हम तो कहेन ना है कि रोज रक्षाबंधन के रहि गए हैं, टिकट विकट करवाए के पहिले हैं, 5-6 रोज पहिले हैं अपने मालिक से छुट्टी लइके आइ जायो। तो हमका लागत, दुलहिन बतावत है कि आज बैठी हैं, और काल्हि बैठी हैं, आज आ जइहें, कहत रही दोपहरी तक का आवे तो देखो पूछो। अरे तो का पता उतई हुआ ट्रेन व्रेन लेट हुआ, अगर काल्हि बैठी हुई है तो फिर तो आइन जइहें 10-11 बजे ले। हाँ, रक्षाबंधन आही, अइहें तो हई। हाँ, दमाद बाबू सोचन तो यह है कि अउते हुइहें अपन जौन है तौधी तैयारी वैयारी खाना पीना अपन खाओ, जौधी अउते हुइहें तो अपन बांधे रक्षाबंधन फिर। अरे नहीं अम्मा, हम बरते भूखे होई के राखी बांधी तो हरदई भैया के, तो अस थोरो होई कि जौन है कि खाए पी के राखी बंधबे। अरे भौजी कहाँ गई? चाह वाह बनावे लागे हुइहें भीतरे मइहाँ। नमस्ते जीजा, नमस्ते दीदी। अरे नमस्ते, नमस्ते। अउ सरहज बढ़िया है? नमस्ते भौजी। अरे भौजी, अरे भैया का कहि देतू दो चार रोज पहिले है आ जाती। बताओ ट्रेन लेट है यार, रक्षाबंधन आई। अबे कत्ती समय राखी बंधबे तो कत्ती समय लौटबे। अरे बहिनी, हम तो इनके भैया से यह कहि दीन रहे कि तुम्हरी दीदी होरी अइहैं ना और रक्षाबंधन का का करे कहिया बाद में आयो। का भवा भौजी? अरे दिया चाह दिया दमाद कइहाँ बिटिया कइहाँ। लिया झिनकू का बापा चाह पी लिया तो फिर देखी भैया से बात करी, देखी कहाँ ले पहुँचे। हाँ, हाँ, मोटका ना, बात कर लियो, देखो चाह पी लियो तो फिर बात करो। बड़ी मीठी बनायो भौजी। अच्छी तो बनाइन हमरी सरहज चाह। मोटका हरदई अउती हैं अपने ससुरे से तो बड़ा कानून गढ़ती। चाह पानी बना के दिया, दुनिया भर का नुकुस निकारे करिहें। अरे भौजी, फोन करिके नहीं देखे भैया का? अब फोन का करी, हम कहेन ट्रेने पर होइहें तो हम का फोन करी? अरे मोटका पतोहू, बच्चा तुमहिन लगाई दिया फोन, ई तो करिहें ना। इनका चार दई कहत बात कराउती हमरे बेटवा से, लगा फोन बात करी, काहे नहीं आवा अबे तक का पहुँचा। झिनकू का बापा फोन लगाओ, अपन बात करी। हाँ लिया, बात कर लिया अपने भैया से। हेलो, हेलो भैया, ओ भैया। Hello, hello. हाँ दीदी, नमस्ते। अरे भैया, कहाँ रहि गए, कहाँ ट्रेन है? अरे काल का बैठे है, आज सवेरे तो पहुँच जाए चाहिए, बहुत ट्रेन लेट है का? कौन ट्रेन है दीदी? अरे बाप रे बाप, कहूँ पकड़े ना जाई बातन मइहाँ। अरे भैया, कौन ट्रेन? काहे मजाक करत भैया, हाली हाली चले आओ। अरे भैया, ट्रेन वाले ड्राइवर से कहि दिया कोई जल्दी चलावे ट्रेन हाली हाली, हमार बहिन हुआँ इंतजार करती हैं। हेलो, एक तो दीदी आवाज नहीं सुनाई पड़त। हेलो। अरे कहाँ पर ट्रेन पहुँचाई सी बताओ। ओ रेलिया, मेरे भैया को ले आना। ओ रेलिया, मेरे भैया को ले आना। मैया हमारी देखी पलकें बिछाए, मैया हमारी देखी पलकें बिछाए। भाभी जी रास्ता देखे मुखड़ा सजाए, भाभी जी रास्ता ताके मुखड़ा सजाए। ओ रेलिया, तुम जल्दी जल्दी आना, ओ रेलिया, मेरे भैया को ले आना, ओ रेलिया, मेरे भैया को ले आना। अरे भैया, बोलिया कुछ। अरे भैया, कहाँ हो, कहाँ पर आइ गए भैया? Hello, hello. ए झिनकू के बप्पा, देखा फोन तो नहीं कटिगा? अरे नहीं रे, लाइन पे है तो भैया, फोन नहीं कटिगा, लिया बात करो। हेलो भैया, अरे भैया, हेलो, हेलो। Hello, hello. अरे दीदी, आवाजे नहीं समझ में आवत है, का बोली रही हो? हेलो। अरे ना समझ में आवे आवाज तब्बे भाले। प्यारे से भैया ने पकड़ी सवारी, प्यारे से भैया ने पकड़ी सवारी, मैंने भी कर ली है पूरी तैयारी, मैंने भी कर अरे भैया, अरे भैया, तना जोर जोर से गौनई गाय दीना, गाय गाय सुनाए रहे ना। भैया मजाक बंद करो, बताओ अब कहाँ पर आए रहा? ज्यादा सरप्राइज दिया का चक्कर मा ना पड़ो। अरे दीदी, नेटवर्क नहीं मिल रहे हैं, देखो हम काट के फिर से फोन करी थे। हेलो हेलो, सुनाई नहीं पड़ रहा दीदी ठीक से। देखो बे, तुम्हें भैया फोन काट दीनी, देखो बे फोन करा थे फिर से। यह देखो आएगा तुम्हारे भैया का फोन, लियो फिर से बात करो। हेलो, हेलो भैया। हेलो दीदी, दीदी आवाज आ रही हमार? हाँ भैया, भैया आवाज आई है। अरे इतनी देर से मजाक करत हो, बतावत नहीं ना कौने रेलवे स्टेशन पर पहुँचे भैया? अरे आए नहीं रहे का भैया, रक्षाबंधन आई, हम रास्ता अगोरी थे, सुबेरन से आई, घर में बैठी है ना, अम्मा रास्ता निहारती भौजी हो। का कहे रास्ता अगोरतू है? अरे हम कहाँ आ रहन दीदी? अरे ई का कहा तू भैया? अरे मने सुबेरे से अम्मा रास्ता अगोरती, भौजी अगोरती, हमहू देखी त रास्ता, सुबेरन से आई बैठी, तुम कहा था हम आवता ही नहीं ना। अरे भौजी तो बतौती रही, अम्मा बतौती रही कि हाँ काली बैठी ली नहीं आवत होइहैं। अरे कहाँ है भौजी, बात कराओ तई। अरे भौजिन तो कहिन ना है कि अबकी दीदी होरी ना पइहैं, उनकी नंद आए रही दिल्ली वाली, तब ई रक्षाबंधन में यहाँ नहीं है, तो यही खातिर कहिन कि आओ चाहे ना आओ, तो हम कहिन चलो फिर नहीं है तो कौनो बात ही नहीं न, का करे, काई बादी में उबे, तो यही खातिर नहीं आए ना। का भौजी, भैया का कहा थी? ई सही बात है? सुपलटहिया चुप्पे जवाब दिया, सही सही का बताए हमरे बेटवा का यहाँ काहे मना कर दियो? सही सही बताओ ना, यहाँ चोटिया पकड़ के गिन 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 नचाई दिया बा बहिने। अरे अम्मा पाई लागी, अरे यह तुम्हार पतोह यह बोलिस ही, यह कहिस कि जौन दीदी होरी नहीं है, उनकी दिल्ली वाली नंद आए रही है, तुम ना आओ का करिहो? अरे अम्मा चोटिया छोड़ी दे अम्मा, लागत है बहुत हम सब बताई थे, बताई थे अम्मा, हुआ चोटिया छोड़ी दे हमारी। अम्मा इनका कसी के मारा, सुपलटहिया झूठी बोली, दीदी होरी हुआँ आके बैठी गई, बताओ हमका रक्षाबंधन में आवे नहीं दिन सुपलटहिया। अब बता जवाब दिया सुपलटहिया, हमार बिटिया हियाँ आके बैठी गई। अब बताओ हमार बिटिया बहुत दुखी हो रही अंदर ही अंदर, खाली कही नहीं रही। सुपलटहिया झूठी काहे बोली, काहे जवाब दियो हमका? अरे काहे नहीं अम्मा, हम सोचन कि अब तीनी बहिनी आए के आज बैठी जइहैं तो हमरे मनसवा कमाई सारी की सारी चली जाई रक्षाबंधन में ही, ई खातिन झूठी बोला है, हमका माफ कर दिया अम्मा। जा भौजी जा, तुमका ई भी ते झूठी न बोले के चाहिए भौजी। रक्षाबंधन का कत्ता महत्व होत, कतना बड़ा त्योहार होत हमरी पंचन की ताई, बहिनिन की ताई। आ तुम इतना बड़ा झूठी बोली भैया से, हमका पंचन का कुछ ना चाहिए एको दई। अब आज के बाद ये भी झूठ न बोले हमरे भैया से। राखी बंधवाए लिया दिया, हमका पंचन का नियग अचार दान दहेज कुछ न चाहिए, कुछ। हमरे बिटिया का मार दुखी कर दिहिस, हमहू सुबेरन से रास्ता अगोरित। सुपलटहिया तोहिका माफ ना करबे, चली जा हमरे नजरन के तरे। चुप्पे हियाँ से निकल ले, नाहीं बहिने बहुत तेज गुस्सा आए रही तोरे ऊपर। रहे दी अम्मा, भौजी का कुछ ना कहो, का करिहो, का करिहो अम्मा, फिर ये भौजी कुछ औरे सोच के नहीं बोलाइनी। आज के बाद हमरे हियाँ भैया का भेज दिन करे भौजी, हम कुछ न लेबे। तुम उनके जेब झरिया के पूरी एको रुपया न लइके उनके पास भेजा करो। भौजी तुमका विश्वास नहीं, हमका पंचन का कुछ ना चाहिए, बस हमरे भैया का प्यार मोहब्बत चाहिए। तो हाथ जोड़ के सब भाभियन से जितनी है रिक्वेस्ट है कि अपने अपने पतिन का दिल्ली बम्बई में जौन शहर विदेश में रहत हुए सबका जरूर घर पर बुलावें। भाई बहन का प्यार का धागा है और भाई बहन का जुदा ना करें। रक्षाबंधन कितना महत्व, कितना बड़ा त्योहार है सब बहिनिन के लिए। तो भाभी लेन देन सब कुछ नहीं होत है, सारे जितनी भाभी ऐसा करें उनके सबके लिए संदेश है। और एक बहिन आए के मायके इतनी दुखी होके लौट के जाए, इसे बहुत बड़ी दुखी बात का हो सकत है। तो आप लोग ई कहानी के माध्यम से बहुत कुछ सीखे के मिला होई, ऐसा बिल्कुल ना करें आप लोग। रक्षाबंधन सबके लिए बराबर है, चाहे भाभी हो चाहे ननद हो। तो हैप्पी रक्षाबंधन आप सबका, और बहुत बहुत आप सबका वीडियो देखे के लिए धन्यवाद। और दिव्या आरबीएल चैनल का जरूर सब्सक्राइब करे रहे सब लोग, और लाइक कर दिया वीडियो का, यहाँ प्यारे प्यारे कमेंट में अपनी अपनी राय जरूर लिखो।